नमस्ते भौजाई। नमस्ते प्रधान जी, आज हमरे घरा कैसे? अरे भौजाई, आज तोहरे घरे ना आए। हाँ। सबके घरे जाइत है। मतलब? मतलब काल करवा है तो सबका गिफ्ट दीत है, करवा में यहाँ साड़ी। साड़ी? हाँ। तो तू काहे दियत प्रधान जी? अरे अब समझत नाही हो बात कही, हमें फिर तो प्रधान बने के है। आज खवाए पियाए रहा, पहनाए ओढ़ाए रहा, तो काल का फिर प्रधानी जीतब ना। लियो, सब प्रधान खत्म ना आए हन। यह लियो। अरे प्रधान जी, हमें पैसा वैसा ना चाही। अरे चाही कैसे ना आए, लियो पैसा तो बताई। हे प्रधान जी। अरे हमार आदमी बोलिहैं। तहार आदमी जान पइहैं तब बोलिहैं ना, उन्हें बतइबे ना कि 5000 है टोटल, 5000। उनसे कौनो बात छिपाइत नहीं हम। तो नाहीं छिपातू तो बताइ दियो, कहि दियो प्रधान जी दिहिन ना, कुछ ना कहिहैं। लियो पकड़ो, 5000 है, बढ़िया साड़ी लइके आए, खाली तुही लउक्यो। और केहू से बताओ ना प्रधान जी। मैं कौन जरूरी बतावे के हैं? अच्छा चली थे मैं। ठीक है, जाओ। हे प्रधान भैया। का हो? लियो आपन पैसा। अरे पैसा का करे दिया थी, सड़िया लेके ना आयो? लियो तो बताई, अपने आदमी के बताई दिए रहे। तो? तो हमार आदमी कहत रहेन कि जकरे पैसा से शौक सिंगार करबू वही करवा मान जाई।